जानी, जीजी देखाए नाई पई, कहाँ चली गई दादा? हे दखिनहा बहिनी, अभी उन्हें फोनवा करे रहन तो कहत रही आवत हई, अब्बे अउते होइहैं, उन्हें ऐसन जानो जिज्जी कहिया। हो, तोहरे लोग तो आए आए बैठी है नहीं। अरे बड़की जिज्जी गोड़ धरित है। अरे बड़की जिज्जी गोड़ धरित है। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो दखिनहा बहिनी। और बताओ, और बताओ जियरा खलिया का हाल बाय? बड़े दिन बाद मिल गए। अरे बड़की जिज्जी, काव कही बड़की जिज्जी, एक ठो बहुत बड़ा अनहोनी होइ गए हमरे सपरते। तैयार होते रहि गए कि जाई बड़की जिज्जी से भेटाए आई। मुलाकात नहीं हो पावत बा जब से ई गर्मियाँ आई गए। ठंडिया मा आइ के चाहे दुइये टोक बतुआवा जात रहा, लेकिन बतुआवा तो जात रहा। यहाँ गर्मी में निकरिन नहीं मिलत घर से कहूँ। ये सैतिया मिले बिना का बताई तुम्हें बड़की जिज्जी, पेटवा में हड़बड़ी होइ जाए। दखिनहा बहिनी, ई बात तो तू एकदम सही कहत हियो। जब से ई गर्मी आई है, तब से ये बगिया में आवे के नसीब नाई भे। वह रैया पानी भर गया, बरसात होइ गए, और फिर यहाँ गर्मी होइ गए, नाई आवे के बदा भे। लेकिन बहिनी बताओ, गाँव के का हाल चाल समाचार बाटे सबके? अरे हमार जिज्जी, एक ठो गजब न होइगे, गजब न होइगे हमार बड़की जिज्जी, कि सोचे नाई ओरात है हमार जिज्जी हो। अरे ऐसन कौन बात होइगे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, बताओ तो। अरे हमार जिज्जी, झलरी बाबा के नतिया कहिया, ना पूछो, ना पूछो, ना पूछो गति, ना पूछो जिज्जी हमार, ना पूछो। अरे हमार बहिनी, एमा कौन बड़ी बात है, नाई पूछित है हमार बहिनी, ना बताओ। अरे जिज्जी, तू नाई जानी पायू। भई कुछ ऐसन ना कि झलरी बाबा के नतिया लाई एक ठो मनई आपन बिटिया जबरदस्ती कइके चला गए। अरे हमार जिज्जी, बड़ा नक्कटा मनई रहा, अब काव कही। जान लियो कि 10 दिन हंगामा भय है गाँव महिया। हमरे टोला में पूछो दखिनहा से, यहाँ ही पूछो जिज्जी। अरे हमार जिज्जी, बहुत कमीना रहा बपवा, लइके जबरदस्ती कइके चला गए जिज्जी। अब का बताई जिज्जी, पुलिस दरोगा सबका बोलाई लिहिस, लेकिन कुछ भय नाई जिज्जी। बिटियावा कहिस अपने कि अब हम नाई जाब, तू ले आयो, नास काटू नहीं के, जब लायक कही गयो तब यहीं रहब हम। अरे बहिनी, ऐसे कैसे कही गए? कुछ ना कुछ तो चक्कर चलते रहा होई। अरे हमार जिज्जी, चक्कर तो चलते रहा, बिना चक्कर के आपन बिटिया लायक कही गए? चक्कर तो चलते रहा जिज्जी। अब जानत हियो आजकल का जुग जमाना, फोनवा से तो अब सभे बतुआत बाटे बिटिया बेटवा, सबके मोबाइल बाटे, सभे बतुआत है जिज्जी। और ई कुल तो होवा जावा करत है। हमार जिज्जी गाँव हुए आपन। अरे बहिनी, हमरे गाँव क तो गति न पूछो। हमरे गाँव म तो बड़ा अनहोनी होइ गए बच्ची। हमरे गाँव म का गति बा बहिनी कि एक मिला रहा बियाह रहा तो बिटियावा कान कहाँ से फाटी परी। कहिस अब हम तो यही से बियाह करब और हम जाबे नहीं करब। अरे हमार बहिनी, बहुत हंगामा भय और एक महीना तक हंगामा भय है। काव कही बहिनी, न गति पूछो। उ काव भय बहिनी, भई कि उनका चक्कर चलत रहा। अब उ बिटियावा आए कहिस कि अब हम बियाह करब तो एनही से करब। और बियाहवे के दिना एक पहुँचबो कहिस, बहुत हंगामा भय बहिनी, बहुत। और बस बियाह हुआ कुल उसट्ट होई गए। अरे ये चला गए जियल। ई कहा बहिनी कि बहुत नीक किहिस बिटियावा, बहुत नीक किहिस। कि ई कौन आदत हुए कि चार जनी से चक्कर चलाए घूमो? अरे जैसे चलाओ तही से चलाओ ना। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कौन बात कि चक्कर अंते बियाह अंते? अरे जहाँ चक्कर चलाओ वहीं बियाह करो। अब ई थोड़ी ना है कि चक्कर कहूँ और करबो, बियाह कहूँ और। अरे काव कहे बहिनी, आजकल के बिटिया ऐसे है ही नहीं, न बियाह गवन हुए, ई तो पक्का है। नास पीटे है तू हमसे चक्कर चलेबो, बियाह कहूँ अंते करबो, ना करई दिए। अरे हमार बहिनी, ऊ हंगामा भय, ऊ हंगामा भवा कि काव कही, लड़कवा तो बिल्कुल ले सीधा साधा। और जैसे लागत रहा कि कुछ लड़कवा जनबे नहीं करत। अब उहे वाली हाल है बहिनी कि ऊपर से सूझ साझ अंदर का खोखरू, उहे वाली हाल है। अरे काव कहे जिज्जी, उ कुल तो हमरहू गाँव मा हुअत है। अरे जिज्जी, बहुत हुअत है, बहुत हुअत है हमार जिज्जी। काव कहे जिज्जी, जुगे जमाना उहे होई गे बाटे। ए बहिनी, काव कहे, जौने बिटिया बेटवा की सोचे क हुए कि हमार बाप महतारी इज्जत से अपने घर मा रहे, और जे ना सोचे अपने महतारी बापे की इज्जत, ते करे ई कुल। और देखो, गलत से जिंदगी चले भरे के नाई है हमार बहिनी, और सही करबो तो पूरी जिंदगी जीबो, और गलत करबो तो 5 मिनट नाई जीबो, है कि नाई? तो सही करो हमार बहिनी, सही से जिंदगी जियो, और गलत से जिंदगी नाई कटी। अरे हमार जिज्जी, बहुत जनी तो राती राती तक बतुआत बाटी। अउ नास पीटे लोग रिकॉर्ड कई के वायरल कई दियत बाटे। अउ का बात बाटे, बेइज्जती केतना हुअत बाटे हमार जिज्जी। अरे जिज्जी, हमरे गहुआ महिया अबही जल्दी के बात हुआ जिज्जी। एक ठो लड़िका से बिटिया बतुआती रही, अउ धमकी दियत रहा रोज कि हम एक चिप भर के रिकॉर्डिंग तोहार धरे है, कई दियब। अउ बेचारी गलती तो करबे के रही, बोले नाई डर के मारा। हमेशा यहर वहर उदासे रहे। बिटउआ कहे कि वायरल कई देब, वायरल कई देब, इहे देखो भगवान का महिमा। बिटिया बेचारी आपन इज्जत पानी लइके कुछ काम धंधा करे लाग। अउ वन्ने नास पीटे के एक ठो दूसर बिटिया मिलिस, यह मेर बदनाम किहिस, यह मेर बदनाम किहिस कि वह देखो कि वह कहूँ मुँह देखावे लायक नाई रहि गए। तो यह हुए कि केहू का आगे कांटा बोइबो तो भगवान तोहरे आगे सुरंग खोद दीहैं, है कि नाई जिज्जी? अच्छा चलो ना बहिनी, अब चला जाए, बहुत काम बा हमार बहिनी। बिहान जब टाइम मिली तब फिर आवा जाई, दुइ चार झोंक बात कीन जाई फिर। हाँ हाँ जिज्जी, चला जाए। हाँ जिज्जी, चलो। ठीक है भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें।